तूर देबे करब। चला बड़े भैया, सामानवा गाड़िया में चला, बड़े भैया, जाए दे, गाड़िया में लंडवाई है। ई देखी सेठवा कानी कहाँ चला गा, कही जब वहीं लेके आउब छगड़ी, एकदम हरो मिल के गा रहन। चला देखा जाए ससुरवा आए बहिन लेके। चली थोड़ के हम काम कइली, ओकरे बाद हे मड़हा वड़हा छाए दे, हे इस खेती बाड़ी रखाउब आपन, ओकरे बाद इनका सबका हम बोए जोते थोड़ देबे। यही ताके मड़हवा हम छवाए। कल लौंडन का कही थे, ससुर काम वाम कर लिया करा। जयराम भैया। जयराम सेठ आ गया हो? हाँ यार भैया ठाकुर, चला गए घर के, छगड़िया बच्चा देवैया रही ही। हाँ। लेकिन आज दीस ना, हमका लगा 2-3 दिन बादे दे। तो लाए ना खोल के ओका चरावे का? नाही लाए ना, कोई बांध दे ही। हाँ, भले करे बांध दे या, नहीं चले फिरे में दिक्कत होत है। और यहाँ नदिया नदिया में लइ जाए परत घरे, फिर भाई बच्चा बुच्चा दिक्कत परत। यह चीज हम सोचे रहा देता ही आज। खोले का तो हम कहेंगे जो ना पतिये काट लाई। छगड़िया ना लाया का? नाही, छगड़ी ना लाई। तू लाया का? हम तो लाए हूँ, नदिया में चरत ही। अरे भाई, तू बहुत चतुर है भाई। अच्छा, चतुर का, तुका कहेन कि अबहिन खोली तो तुका इंतजार करें, इतनी देर नहीं आया। एक काम करा, आ गया है ना? हाँ। और हमार छगड़िया है, जा देखिया, उसे पतियो देखिया। कानून बताया तू अबहिन के? कानून तो हम जिंदगी भर बताउब। कानून बतावा, यही सब गौना ताड़े आ जाओ, पैसा लतिया दिया, अकेले अड़ जाबा। हम तो कहते सथवा हमरा, सथवा तो रही हम थोड़ी देर। अरे तो भैया बैठे का मिले, हमहू आपन कारबार कैली थोड़ के, एमा बैठे उठे बढ़िया जुगाड़ होइ जाए, हमहिन तुहिन का रहा है का है। तो चल जाए फिर हम देखे आई खेतवा। हाँ, खेतवा ना, छगड़िया से जा देखियो कि कुल्हरिया से ले जा। हाँ, पतिया काट ले। पतियो काट ले। ठीक है। अब दो चार कल्ला हमरे छगड़ियो के दे देना, या अपने तान लेके चला जाए। सासू तू अपन जुगाड़ जरूर लगाउबा। चलो ठीक है, जाता ही, यहीं रहबा ना? हाँ, हाँ, हम यहीं रहबे। ठीक है, हम जाता ही हैं। हाँ, जा। हम ये सुतिया ली, एक अरिया अरिया गाड़ा ही कहा है। चलो ठीक है, हम जाते हैं। लौंडे सुनबे नहीं करते हैं को। ठीक है, ठीक है, जोन ससुरऊ आवा है वैसे। जा खवावा हमरे छगड़ी का कोनो दिक्कत ना है। कौन पहले गाड़ी हो, कौन मजबूती है, कौन ना है। एका बीचे बीचे मिलाए मिलाए गाड़ा। या सरऊ ठकुरऊ हमेशा अपने जुगाड़ लगाए रहते। जब पहुँचा, छगड़ी पाती काट लावा, हमारा खेत देखि आवा, और एक बंडल बीड़ी लेनी हो, हम तसईम का पिए हैं सरऊ। हम अपन छगड़ी नहीं खवा पावत है, ये ससुर हमेशा चूतिया बनाया है हमका। अब की लागत है पेरवा एकदम बढ़िया भया है, मटरियो बढ़िया बाटे। अब की निमोना भात सरकावे के मिले, पर इनके सेठ और ठाकुर के मारा जोते बोए पाई तो इनके दोनों मिला के मारे न पेरा होती है न केरा होती है, मारे यहाँ सारे नु बियाए दे यहाँ। एक आध मनई और मिल जाते तो इनका कूट दीत कस के सुधर जाते हैं। तब ये लाई लेंथ पे आई है, देखा ता पूरा खेतवान खाली कई दे हैं यहाँ। ए, ए, सेठवा, ए, या, या। जय राम भैया। जय राम, जय राम। का उपद्रव मचे यहाँ, हैं? कुछ उपद्रव यहाँ भैया? और कत्ते दू जने मिलके बहुत उपद्रव ना दे यहाँ। अरे, एक आदमी और मिल जाए ना, तुका हम कूट के बहा दीत है। अरे भैया, हम का करते ही भाई? का करत ना है फिर? अरे, देखा था, पूरा सामान पूरा परती रख दे यहाँ। परती? अरे, यहाँ एकदम नाच नचा दे यहाँ दू जने मिलके। यार, परती तो है भैया, लेकिन हम का करी, हम रोज ससुर का थाना पुलिस लेखपाल दरोगा आवत है। अब हम देखा तुका उठ डंडा मार के धर देन ना, हाथ गोड़ समेट देन तो है हिया। हमका का तो बात है। तउआ भाई, ये तुहन दू जने लागे यहाँ, और तउआ अपना फिर। जब गलती करता है तो जरूर रोकब ना। कौन गलती करता है? जोते बोए तो वही, और कौन गलती करे ही? जोते बोए आला। और का? छगड़ी गाय भैंस कहाँ चराए? अच्छा, गई गाय भैंस अपने घरे खूंटा में बांध के रखा। हाँ, तो तू अपने खेतन जाके बोआ, कौन जरूरी है परती बंद करे? हाँ, परती यहाँ बोए तो है, पट्टा मिला रहा, प्रधान दे रहे हैं। प्रधान दे रहे हैं? और का? नहीं, का कर लेबा तू? अरे तू डब हम तोहार गोड़। हाँ। और का कर लेबे? जाते हम भैया को बतावा। हाँ, तू बुला के लावा ना, तू दिन उनका बताया। तू दे बात है, तू। तू देबे करब। चला मेरे भैया, सामानवा गाड़िया में चला, भाई भैया, जा दे, गाड़िया में लंडवाई है। मैं का करबी? का करबी ते? मैं का करबी? करबी का ते? तू आओ तो भाई, जमा दे। जा, जा, बुला के लावा। जा, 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 जा।